ना, सही है। कैसे रगड़बे तू? नहीं, कैसे रगड़बे तू? नहीं, रगड़ा तू, रगड़ा, रगड़ा, रगड़ा। अरे, का करे बिना भेजे रहे? तो हम का, अब हमका दे दे 100-50 रुपये तो तोरे ना निकलत। भौजी बोला जिन, तोका ला दे बर्गर। बटुइया सिलेंडरवा फेंक दे, देखी तू कहाँ बनाए खा तू। दिन के दिन कितनी हम करिया होत जात है, ना समझ में आवत। इतना मने खाना बनाओ, ओकरा चूल्हा पे का करी? भाभी हो। का बा? भूख लाग गया, खाना दे दे। हरदम तोका खाइन खाए लाग रहत है। भूख लाग गया दोबारा, एकदम सवेरे हुए खाए रहे थोड़ से। एक दे खाए बाटे ना, तसल्ली बा कुछ? रुक जा तनी के, देखात ना बा तोका। देखात तो ये है, मेकअप करती है। तोसे का मतलब बा, चाहे जोन करत होए, जब देखा जे मुझसे ये घूम के कहीं हमका खाना दे दे, खाना दे दे। का हम हरदम खनवे पे रही, कुछ तैयार उयार न होई? कमौत करी थे खूब। कौन कौन काम करत है? घर है बे, कौन गोड़ के है खेते से? कौन गोड़े है ना, खेते के काम करे, घर के काम कुछ हुआ थे, कई बर्तन धो ले, झाड़ू लगा ले, पोछा का एको ना सुनता। कि जब का बियाह कर ले तो बियाह ना करबे। ना, बियाह हुआ ना करब। हाँ, बियाह ना करबे तो हम तोका बनाए खवाबो ना करब, ठीक बा? जा तो तुम भैया बताओ तो। ज्यादा ना बताओ ते ना, जैसी मन का है। का चार दिन खाना ही खाना लाग रहत है। भैया। का बा? तू ये मोबाइल चलावता है। तो का करी? हुआँ गए भौजी से खाना मांगे, खाने ना दी। अरे खाने ना दी, निकाल के खा ले के रहने यार। वो मेकअप करत रही और सवेरे तनिक खाए रहे, फिर भूख लाग के कहत नहीं, एक दाएं खाए रहे, अब का करे खाना खाता। अरे तो का करें यार, मेकअप ना करें? अरे करें, भूख ही लाग गया ना। अरे दिन भर में चार दाएं खात रहत है यार, तो लाई के खाए लेवा करा। अरे तो निकाल देते तो का छोट हो जाती? तू छोट के है, तू ही निकाल ले होता तो का बड़ा के हो जाते? लेकिन अब का नहीं खनवा है कि ना, हम कहियो ना पता ना। हाँ, तो फिर ऐसे नहीं कहा ना, खनवा ना होए, मान ला तो ना निकाली होई है। और तू आया हमारे मेहरारू को उल्टा सीधा इल्जाम लगावे। अरे तो कह दे, बनाई देंगे ना होए तो। हाँ, तो भाई अब कह देबे, ओकरे बाद बना रहे खाया, तब तक के जाए काम करा खेते में। चलो ठीक है, उरदो जाई काट ली। हाँ, उरदोए काट ले। हाँ ना, सड़ जी ना। हाँ, बारिश होती है, सड़ुआ लाई है तो और देख को मिले ना। एक जान ले, हाँ, खाना वाना हम बनवाए रहते ही, खाए ले। लेकिन भौजी के तनिक समझाए दे, खाना वाना दे दे ओकरे। अब यार उनका हम समझाउब? तो का हम समझाउब? हम यार उनके समझाए हम खुदे चली, तू हमका बताओ तो उनका समझाए दे। अच्छा, डरात है ना? तो? चलो ठीक है। जा उर्द काटा। प्रेम भाई। का बा? का थी आज मौसम एकदम टनाटन नहीं है, का थी शायरी सुनाई देते हैं। हाँ यार, मौसम तो मस्त है, शायरी सुनबे? सुनाई दे। ला सुना। सुनावा। कली को फूल पसंद है। वाह, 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 वाह। और शायरों को शायरी। वाह, वाह। हमें दुनिया से मतलब क्या? तेरी गर्लफ्रेंड हमको पसंद है। अरे तो एक हाथ लागे ना तो मैं बहिर हो जाबे, दिमाग खराब करत रहत है हमेशा। दिमाग वाटो पर जाता मतलब। ए भुल्ला, यहाँ आवा। का हो भैया? कहाँ यार भागा है दबाई? अरे खेतवा में जात रहे हैं। खेतवा में जाता है? अच्छा, और बतावा हाल चाल ता है, कैसे है? ठीक है, एकदम मस्त। मस्त है? हाँ। मस्त तो ना लागत है दोस्त। अरे भूख लागी है भाई, तब और का मस्त लागे। तबे कहा तो ये छोड़िए इनके नीचे कहीं और पचक गए आज। हाँ यार, उहे मऊ देखे तबे तो। खाए कम मिलता है ना। खाए कम मिलता है? का है वो? हमरे भौजी यहाँ, वो मेकअप दिन में बिजी रहत हैं। खाना पता ना यार, ना मांगे, ना दी। अरे यार, तू है चूतिया, तोहका जाके निकाल के खा ले के चाही। कहा गा है ना, पहले पेट पूजा, फिर काम दूजा। हाँ, लेकिन हमारे ध्यान ना आया है। हाँ, तू है एकदम लंठ के लंठ है, तो का करी हम? लंठ ना है यार, जिनका। लंठ ना है कि महालंठ हो। हाँ, हमहू के लागत है। अच्छा, मरबो करे फिर। कहो भोलर, तू मरबो करत है? ठूसा जाते न अपनो बतावत ना। हाँ। काव कहा ताई तोहका? काव कही तोहका ई? ए, हम कुछ कहबे ना भाई, हम देखा था शांत से खड़ा ही यार। और खाना मेहरारू से मार खाई थे, हैं? मेहरारू हमें अभी ना बे भाई। ना हमरे है ना? नहीं भाई। अरे यार, काव कह दी, इस तरह ना कहवा करे का तू। तो बीच में ना लिबिर लिबिर करब, ज्यादा झगड़ा लगवावत है। ई पेटू ना है ना, कतो खा ना जात। खाना हमेशा ना गिरा रहत है। अपनो तो गिरा रहत है। ई नालायक ना बा। ओती बढ़ के बा। हाँ, सही। तब भैया। जौन कहा, अब सीनियर है भाई, जौन कहा। सीनियर। तू एक ही हम दवाई देखत है, दाढ़ी मूछ अबे माँ सबका ढंग से है ना, तो आई के बाद सदियो नहीं करता। लगत है बारात कब जाए के बारात, बारातियो ना लिया जाए। कहता हो करवाए दे। करवा दी? करा दे भैया। हाँ, करावा अब, करावा। करबे सदिया फिर? फाड़ दो दाँत। दाँत का भाई, करवा देबे यार। करवावा फिर। का ते जौन ये पार मोड़े तो ठीक दुकनी ना फिर लड़किया। भैया जानता है, तू बियाह करा देबे, जौन कहबे तौन करब। हाँ, करा देबे यार। पारब जौन दुकनिया ना खोले, दतवा ना टूटा हो का? वही कह लेते ना। यार, मजाक जिन करा करा यार। इतना मस्त है, का दुकान चलत यार, काटी के ले तू बैठ के खाए, बैठ के। तो का और खड़ा हो खातन का? अरे मतलब, अब जौन घरा ना पहुँचे ना, इस पे बैठ के आराम से खाइए, बेहतर है तू। तू ओका ना फँसावा ना, बताइ देत ही। फँसावत का भाई? हाँ, तू बियाह ना करा हो। हम ऐसे ठीक है भाई। हाँ। रड़ुए मर जाएगा तू। देख दूसरे के मेहरारू बहुत झगड़ा करते हैं। और का? कम से कम झगड़ा ना करिए, हमारे बियाह ना होए तो। शादियो ना करबे तो ऐसे घूमबो करबे तू। कबो पउबे खाना, कबो ना पउबे। कहो, कहाँ जात रहा, कौने काम से तू? अरे यार, भुला गए हम कौने काम जात रहे। अरे यार, चुप रहा, जौन उ खेतवा ना आइने तो है। हाँ भैया, खेतवा के नाम लेहे रहन। हाँ, तो ओकर सब ढेला बिन बिन चकरोटे बहावे का है। अच्छा, ये कह रहन का? हाँ, ये कह रहन, ये करऊ का है तो का है, जा कैले। चला ठीक है, जाते हैं। हाँ, जा। कहो, एका कहाँ कहे रहन जो को पठाई दे है? चुप रहा, वैसे भुलक्कड़ है, भुलाई जाए, हम कहिए बता दी का? यार, तुम ओकर यार बेकार उल्लू बना दे। उल्लू ना बनाई, भाई, कुछ देर रुका रहे दे, फिर चल के बता देबे यार कि ये कना कहे रहे। चला, चली गया। चला। अरे भैया, जौन जौन काम दे दिए, ढेला गल गया, कहाँ फेंकी है? ये कौन काम करता है? दिखात नहीं बा? ऊपरा काहे बा बता? दिखात तो है, तोरे ऊपर फेंकत है कि हमरे भैया के यहाँ ढेला फेंकेगी। हाँ, तो हमरे ऊपर बाबू भैया। तोरे ऊपर बाबू है? और का? हमरे लाग है। कहाँ लाग है? एक यहाँ गोड़े में लाग ना है। बताओ का करे की जाता है? जाई ना रास्ता आटे। एक मार मारा सुधर गया बे। आइडिया ही ना भाई, रगड़त तो का ना, सही नहीं, कैसे रगड़बे तू? नहीं, कैसे रगड़बे तू? नहीं, रगड़ा, रगड़ा, रगड़ा। ए, रुक। अरे, का करे बिना भेजे रहे? सुधार ले, रास्ता जाते ही मारा था हमका। का करे बिना भेजे रहे तोका? ढेला फेंके बिना तो। ढेला फेंक, ढेला फेंक बिना भेजे रहे तोका? उर्द सारा ताहे ओका उचारे भेजे रहे। हम भुलाए गए, आवत रहे रस्ता में, त हमका उन्हें मंगरुआ मिला ना, उहे बताए तोरे भैया ढेला फेंके कहे। ए, भुलाए जाबू, इस कहीं बादाम फदाम खाए जावा करा। लाइक देबो त ना करते हैं। अब सुधार ले, इनका नहीं बहुत मारब। अरे यार भैया तू जा यार, जा हवा ऐसा है यार, उड़त है इतना तेज तेज। तू आए गया ना, बहुत मारे तुम्हें इनका। अरे जानता ही, मोटी बुद्धि का आदमी और कौन तेज होत हैं, झगड़े लड़ाई में तेज होत। तो एका ना बता रहे हैं? हम यार ढेलक ना कह रहे, उर्द उचारे कह रहे। मतलब हमका सब वह समझत हैं। का? अरे मतलब दिमाग कम है, जौन मन का सब कर, बता दी काम। तो ओका तोहका दिमाग लगावे के चाहिए, हमका का काम करे के है। चला ठीक, खाना बन गया? हाँ, खानवा बन गया है। चला ठीक है, चला हमको खानवा दिवा दे भौजी से। इनका खाना दे दे। खाना तो अभी बनबे ना अब। अरे बनवा तो जात रहू। बनवा जात रहे, से धान रखे से गैस खत्म होइ गए। गैस खत्म होइ गए? हाँ। तो चूल्हा पे ना बार सकू का? बारिश भर लकड़ी ना भीज गया? दिमाग तो हाँ खराब है, काम धाम ना करे का, बस ये मोबाइल मेकअप बस, और कुछ नहीं बचा है तोरे पास। तोरे काहे जलनिया होत बच्चे? जलन का है? इनका खाना पीना चाहिए कि ना चाहिए? हरदम खाए पे तो उतारू रहत है ने, और कुछ करत है? खाइए ना, कमवा कहाँ से करी? कौन लड़ी ढकेल देत है ने? नहीं, तू ढकेले जा तू खेतवा में। चारों दिन बनाई तो हम ही। भैया हो, हाँ। झगड़ा जिन करा दूंगे ने, हाँ। हमका 20 रुपया दे दे, जाई समोसा खा लिए भाई, काम चल। 20 के बात छोड़ा यार तू। ले, 100 रुपया लइके। इतने काहे देत बाटे? तोहरे काहे जलन हो गया? कौन काम के बाटे रे, जौन इनका 100-100 रुपया, 400 रुपया दे देत है तू? हाँ, बहुत काम के यहाँ, चाहे कौनो काम के हो, चाहे ना, भाई हन हमारे। अब आया तू खाया, बनउबे न करब कुछ। हम कहब, हमका दे दे 100-50 रुपया, तो तोरे ना निकलत। भौजी बोला जिन, तोका लाइ दे बर्गर। बटुइया सिलेंडरवा फेंक दे, देखी तू कहाँ बनाए खा तू। मर्डर कर लिए। चपड़ चपड़ ना करा करा, बता देते।